माई, ए माई, माई रे, ए माई, माई। का रे, का माई माई करत है? जब देख रहे, ए माई, ए माई, ए माई। बोलबे तब तो खाली कहबे, "हे माई, हे माई, हे माई।" खाली माई, माई रटे है। तोर कौनो काम जरूर बा, तबे तो माई माई करत है। माई बताई न, जौन भौजी मांग टिकवा बनवाए बा, उहे मांग टिकवा देवाए देते काहे न, बहुत नीक लागत बाटे। हमरे ऊपर बड़ा नीक लागे माई। एक बार कहो, हम मांगत है तो हमें कहते एकदम मंगतिनिये है का, मंगतिनिये है का, ऐसे ऐसे कहत है। तब ए माई तै कहो दे। आए बहनी, केहू के मांग टिकवा लेबू तू? अबे उ नया नया मांग टिका बनवाए से, उहे लेबू तू? आउ दे, उ दे ना। जानू, उ तो तोर बतिये सही है, तोरे पर तो निके लागे बिटिया, बहुत अच्छा लागे, लेकिन का करी, उ दे ना। एक बार कहि के देख, देख तोर बतिया मानत कि नाहीं। मोटका भैंस बाइन उनके पर निक लागे, पहिने हइन मांग टीका, के थोलाए लागे ना। एक दाई हम चेक करे रहे, बड़ा निक लागत रहा माई, एक बार कहबी के जान दे। और बताई माई, एक गिलास हम पानी मांगे लेकिन दिहेस नाई। काहे कि का कह देते, तोरे जांगर ना बा, यहाँ आए हो जांगर चोटिन बरा, यहाँ आए हो रहा है, ऐसे ऐसे बोलत रही अम्मा। काहे देख, तू आके गिलास पानियो ना ले पाऊ तू, उतना कुल काम वाम करत तो का एक गिलास पानियो दे दे ऊ। चलिए आओ, चलो ओकरे मुँहे पोके बिगड़ दे, लेकिन तोरो गलती हवे। का वा, का चिल्लात हू? बड़की बड़की। बोला, का हवे बतावा? कब्बे चिल्लात हो, देखत हू घर में काम करत ही। एक जनी आए हैं खाली बैठ के खाए आए हैं, नी नाय कहत हन करवाए ले। ए, हमहू नैहरे जाई थे, हमहू नैहरे जाई थे, हमहू करी धरी थे। ऐसे इनका नाय गोड़ हाथ धोए के एक गिलास पानी ना ले पाई। इतना हमार हाथ गोड़ ना जरा रहत है, जितना इनका जरा रहत है। करे बड़की, कैसे तय के पनिया ना दिही? एक गिलास पानी दे तू घट जात हऊ। अरे बताओ भैया, बाबू लोगन ने ननद के पानी ना दे पावत, बेचारी हमार उहूँ खट के आवे, यहीं खट के आवे। अरे तू ही बताओ, तोरे घरे ऐसे होत है? एक गिलास पानी दे के तू का तो छोट के हो जातू, गल जातू तू। आए हैं ना, तने चलिए हमें टेर्राई, टेर्राओ जी हमसे के तोका पहले बताई देत हई। ए माई, माई देख उहे मांग टिकवा हवई। देख माई केतना निक बा, केतना नगद बा, देख। कह दे तू दे देती ना, दे दे माई, ए माई कहवा दे तू ना। ए बड़की, ई मांग टिकवा दे देती ना के, मांगत बाटे बिटिवा हमार, बहुत नगद बा, कहा दे दे, दे दे तू ना, पहिन ले, ननद हवे तोहार छोट। अरे तय देबू त का कौनो बात हो जाए, हमार ननद आवत रहिन, बदन पर से बस्तर उतरवाए लेत रहिन, लेकिन हम उफ तक नाय करत रहे, हमार ननद छोट बहिन, जानू, और एके मांग टिकवा त मांगत बा, दोबारा बनवाए लहू, दे दे ए बिटिया, दे दे। हे देखा अम्मा, हम देब ओब ना, जानू कि नाई, बड़ी आए हऊ, आए हैं हमारे को करम छोड़ती नाई, अब कैसे दई देई? ये अबे भाई हम नए नए बनवाए हैं, इनके दई देई? आए हैं। दई दे, ए भौजी, दई दे तू न भौजी, तोरे पर निकौ ना लागत मोट के बाऊ, इतना अच्छा लागत बा, दई दे, हमें दे लगाए लेई। ए भौजी, दई दे रे, ए भौजी, दई दे तू ना। आए, दई दे तू बहनी, बिटिया हमार इतना रिरकत बा। एक मांग टिकवा तो तोके दूसर बनवा दे, दई दे। अच्छा चलो ठीक बा, तू कहा तो दई देत हई, लेकिन और कुछ देब ना, जानू कि नाई? या तो उतार के कुल धई दे भाई। माई, ए माई, देख हम कितना नगद लागत है रे अम्मा। एकदम हम भौजी के ऊपर ना निकलत रहा, हमरे ऊपर इतना निक लागत रहा, कहे वाली बात ना। देखे के बाद देख ऐश्वर्या राय लागत है। हे माई, हे भौजी, सही में तू बहुत अच्छी है हो, खूब निक लागत हो माई, हम बहुत खुश है, बहुत खुश है, बहुत खुश है। जल्दी हार चोराई धई दे, नहीं तो रड़वा इहो मांग ले, कहे हमें हरवाई दई दे। ए दुलहिना, दुलहिना, तई जा तू चाय बना लिया तू बहिनी, हमार मूड़ बहुत तेज पिरात बाटे। कहा तई, तई चैया बना दे तू, हमार तई करेजवा हरियर हो जाते। और देखा तो एकदम वैसे हमार मुड़वा चक्कर इस घूमत बा बिटिया, जा बिटिया तई से बना लिया बा। ठीक बा, जात है, ये जनी बैठा है वो बगले और हमारी भैया तू जब दे दे करत हुई कि हमेशा ठुस्से रहत हूँ। चलो ठीक बा, कहते हो जाता ही है। तू तो और हमार करेजा नोच के दम बेहाल करे हो। अरे ऐसे लगाए न रहबू कि उतार के धरबू करबू, तुहू जैसे बाऊ लगाए, लगाए, जाए लगू त लगाऊ, उतार के धई दा, बड़ी आए हऊ। ए माई, सही में बहुत नगद लागत बरे, हम तो बड़ी खुश होई गए, बड़ी खुश होई गए, का बताई, मंगटिकवा हमें बहुत दिन से हमरे अखियन धसा रहा माई, आते देवाए दी, हम बहुत खुश होई गए। तोर बहुत बहुत शुक्रिया माई, बहुत महंगा मंगटिका हवै। चल कुल छोड़, हरवा देखी ओकरे गटैया में कितना बड़ा हरवा रहन है। देखू ना हे, खाली इहे ले अभी दबौरान हऊ। आए हऊ, हरवा मांगे चाहत रहा बड़का 9 लखवा वाला तो, ये झिन्नी भरे के मांगे ना, मांग टीका निपोर। आए माई, हो देख, भौजी के हरवा गिरा बरे, हो देख बड़का हरवा, आए दैया रे दैया। हे माई, लागत भौजी उतार के धरत रही हुआ। अरे दादा रे दादा, कुल लागत हो, अब हम ले ले माई बताए मत। सही में? अच्छा गिरा हो दिख रहा है दे, और लप्पा से जो उठाए ले, जो उठाए लप्पा से चुराए ले। अब बताए मत, नाहीं तो वहाँ बवाल कर दे, जरा तोहार जरा दोनों पाई जाऊ। ए माई, सही से मुँह बनाए ले और धीरे धइ दे, ऐसे हम चुराए ले हरो, बताई मत भौजी से, ठीक बा? चल बुलाओ भौजी, चाहिए देख बन गए कि नाहीं। दुलहिना, ए दुलहिना, बड़की, चैया बन गे बहिनी? ए बिटिया, कब बने तोहर चैया हो? मुड़वा बहुत तेज टनकत बा, हाय दैया। आवत है अम्मा, रुक जा, बन गया बाटे, लइके आवत है, ज्यादा देर ना है, तुरंते लइके आवत है। ए बहिनी, चैया का करू? ए अम्मा, चैया वहीं बाटे, हमार हरवा हमरे गटइया में से कन्नी का होई के बा, यहीं हम रखे रहे हैं, और ओकर बाद पहिने रहे, उतारत रहे, हमके जाए धाई दे, बहुत गड़त बाटे, दखनी का है कि हमार हरवा ही पता ना, देखत तनी हमार हरवा कहाँ बाटे अम्मा, बहुत महंगा रहा, 2 लाख के, 1.5 लाख के हमार हार रहन है। आय भौजी, तू कैसे हार पहिनत रहे जौन तू हेरवाए दुहू? मारा, तोरे कथा चीज के सहूर नाय बा, दम लौ धरई हऊ तू। हमें लगत तू ही हार हमार चुराए हो, और तू ही चुराए हो, हम जानत है, तू ही तबे तबे लपर बोलत हो। हम तहार पीछे देखत है, चेकिंग करत है, घबरा जिन। आई हो दादा, आई हो मैया, हे आई हे हरवा चुराई बैठी है। आए तोहार इतना ना तोरे लाज लागत, तू हमार हार चुराई बैठी है, तने का तो हमें ना पता। आए मारा, दन तू माई बिटिया मिलके हमें राड़ करे चक्कर में पड़ी हो। भैया बाबू लोगन बतावा, जेकर चीज गिरी, सामान गिरी, तो मनई उठाई दे देते ना, लेकिन ऐसे दबाए दबाए धई लेथिन। और इनका सबके आदत ये अच्छा लागत है, कमेंट के जरूर बताया, तो आप लोग कमेंट जवाब हम जरूर दे भैया लोगन। जाना, चला ठीक बा भैया, जाई हम अपन लॉकर में धई आई, ना तो हमार कुल चुराई लेंगे। और वीडियो कैसे लगा आप लोग कमेंट करके जरूर बताइए, और अच्छा लगा तो लाइक और एक कमेंट और एक सब्सक्राइब जरूर करिए भैया लोगन, और अपने प्यार दुलार बनाए रहिए, अपन ध्यान दइए और तनी हमें सपोर्ट करें, आगे बढ़ावें भैया।